त का भाई, हमरन का खवाई दियो, तोहरे लोगन नहीं खाती हाली हाली, खाई लियो हाली हाली, खाई लियो। मने हमरन का इतना खवाई दियो, इतना खवाई दियो कि पेट पिराई लागा। अब तोहरे लोग खाओ, हाँ, आ थोड़े के ना खायो, ढेर ढेर खाना खायो, ढेर ढेर, जानू कि नहीं? है नाही ता। अरे हाँ, हाँ बहिनी, काहे ना खाबे? खाबे, जरूर खाबे, ढेर ढेर खाबे। अरे ढेर नहीं खाबे त दुबराए नहीं जाबे यही ठंडी में। सही कही हमार भौजाई, सही कहियो। खाया त कि नहीं खा, तू खा ढेर ढेर खाना, तू एकदम दुबराए के लकड़ी होई गए हयू। ए दीदी, खाई ले, खाई ले, खनवा खाई ले। मने सबके खवावे के चक्कर में तहूँ भुलाई जात है खाना पानी। त का संघरिया बैठ के खाए के चाही, लेकिन तहूँ है पछड़ी जात है पछड़। दीदी रे, खाए में कंजूसी ना कर, नहीं जीजा का हम फोन लगाई के चार फटकार दियब, चार फटकार, जाने। अरे जीजा का चहिते बहुत तोहरे आवत बाटे। ए नाही तौ जीजा से कान का कही है, बड़े आए है। जीजा का गारी देबो, वो दीदी के सामने धमकावत बाटे, धमकावत है जीजा का। ले दीदी, अबहिन तक त फोनवा न लगायन त धमकायन कैसा है? ये पता ही है, जब हमरे खात रहन त तन्हरा खाई लेते और ये तन्हरा काहे हमेशा पछड़ी जाते हो, पछड़ी। इतना अबेर अबेर कई के खात है तोहरे लोग, मोटा नहीं जाबू, दुबराई जाबू, दुबराई। मोटा ठीक त कौनो बात नहीं, मोटा ठाई, तनी भर दुबराई जाई त कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। लेकिन तन्हरे दुनो सुपटहिए, दुबरहिए, तन्हरे दुनो पतरकिन, और दुबराबो और ना, त लकड़ी होई जाबो वह झुरान, पुट्ट से टूटी हड्डिया। ए सासू अम्मा, हमार ना फिकिर कराओ, आपन फिकिर कराओ, आपन फिकिर। हम का फिकिर करी? हम सुबेरवा खाइत बाटे, दोपहरवा खाइत बाटे, सझवा खाइत बाटे। तबे तो सासू अम्मा, यक्का सेकंड जब अबियर होई जात है, त मारी के बलबा कई देती बलबा। मने तू से खतरनाक सास तो आज से पहिले हम कहूँ देखे नहीं रहन। हमही से पिछले जन्म में कौनो भूल चूक होई गया रहा, कौनो बहुत बड़ी गलती होई गया रहा कि भगवान तोहार मुँह देखाई दीन हम्मे। आ तोहार मुँह दिनो देखी, रतियो देखी, सबेरवो देखी, सझवो देखी, बिना तोहार मुँह देखे हमार दिन नहीं कटे वाला बाटे। जब दू चार दिन के हर वहाँ डोल जाई त चाहे तोहार मुँह देखे के ना नसीब हुआ है। या हलियो जैसे हमरे मुँह पे पनौती लाग बाटे, भतारी काटो, हमरे मुँह पे पनौती लाग बाटे, तनी नीक त बाटेन, सुन्नर गाल बाटे, किन किने आँख बाटे, बड़ा बड़ा दाँत बाटे, नकुना चीनी के है। आ तुहे मने हमरे म का कमी बाटे का? हे सासू अम्मा, भजन चिन चिन अखिया बाटे ना, जब गुस्सात है त घूरत ही त बड़ी बड़ी होई जाती ही। आ सासू अम्मा, जन किन किन तार नकिया बाटे, नकिया ना, जानत है, जब गुस्सात है त फूल के बड़क का हुआ था, बड़क का है, हे नाही ता। बड़ी मजाकिया ही हमार पतुआ, बड़ी मजाकिया ही। हे भगवान, हम त बहुत खुशकिस्मत बाटेन, केतनी नीक नीक पतुआ हम्मे मिली, एतनी नीक नीक पतुआ। लेकिन कुछ कहो चाची, हमार तीनों दीदी लोग ना मजाकिया के साथ साथ बहुत दिलदार हई। हमरे दीदी लोगन के दिल इतना बड़ा बाटे कि चाहे जेका आसरा दई देती, चाहे जेका, चाहे जेकर केतनो बड़ी गलती रहे, केतनो बड़ी, बड़ी से बड़ी गलती रहे, त वन्हे हमार दीदी लोग माफ कई देती ही। ऐसे बड़ी खुशी के बात हमरे लिए और कौनो हो ही ना सकत बाटे। हे हमारे तीनों दीदी लोग, तोहरे तीनों जनी पे हमें बहुत गर्व बाटे, बहुत गर्व बाटे। मानित बाटे मोटका दीदी और ललका दीदी, दोनों जनी हमार सगे बहिन नाई हुआ, लेकिन कौनो बात नाई, हमरे बहिन से भी बढ़ के बाटी। अच्छा, नई बहिन बनाई लिया हमार बाबू, त हमें भुलाई गए, भुलाई। जा हमार दीदी, तोहरे तीनों जनी हमरे बहिन से बढ़ के बाटी, बहिन से बढ़ के, जानी कि नाई? आ तू तो हमार सगी बहिन हुआ, तोहर जगहिया केउ ले पाई? ले देखी नाही, ते तो देखे जरत रहे हमनी के। सही कहा बाटे, हमरे एक नंद हई, लेकिन कौनो बात नाई, तोहरे दोनों जनी मिलाई के हमरे तीन नंद होई जइहें, तीन। हमरे लड़िके परिके होइहें, मुंडन उंडन करइबे, त तीन तीन साड़ी लागी बुआ लोगन के दिए, तीन तीन साड़ी। दीदी, तोहरे लोगन के आवे के परी, ठीक बाटे? आ कौनो बहानाबाजी नाई चली, कौनो बहानाबाजी। तोहरे तीन के तीनों जनी के आवे के परी हमरे लगे। अरे हमार बहिनी रानी, जल्दी से जल्दी हमन के बुआ बनइबू, त काहे नाई बा मुड़न टुड़न में, बरही में आइबा, बरही में, जाने कि नाई? हाँ, हाँ दीदी, काहे नाई? वाह, वाह, कितनी मजाकिया पतोह बाटी। एकर त थोबड़ा हमें बड़ा नीक लागत है। केतना नीक एकर थुथुन बाटे, गोल मटोल, एतना नीक बाटे, एतना नीक बाटे कि का बताई अब। काश हमार बिटिया ऐसे होती त नीक रहत। पतोहा त बड़ी नीक नीक मिल गई, लेकिन बिटिया एक ठो होती ऐसे नीक के त बड़ा नीक रहत बहिनी। का हो चाची, हमार मेहरारू तोहार बिटिया पतोह नाई हुए का? हैं? हमार जैसे दीदी तोहार पतोह हुए, वैसे हमार मेहरारू तोहार पतोह हुए। जानू कि नाई? अब तू हमेशा हमरे दीदी लोगन के बुराई ना करा कर। इतनी नीक हमार दीदी लोग आई, फिर भी तुहें कमी पड़ा रहत बाटे। इतना स्वादिष्ट खाना बनावत है कि यही जियरा कहत बाटे, अपने दीदी खाते के रोज खाना खाई रोज। लेकिन का करी काव, बियाह उठी है हमार दीदी, बियाह शादी होई गा बाटे, अब तक खाए के मिली नहीं रोज रोज खाना। अब मेहरारुए खाते खाए मिली, चाहे नून डारी कइ दिए, चाहे तेल डारी कइ दिए, चाहे नीक बनावे, चाहे बेकार बनावे। अच्छा, तो तहार बहिनिया खाली नीक खाना बनाए पावत है नहीं? या कल्लू का मामा, तुहू बाटे आओ। हाँ, नाही त इतना रद्द बाटे तू कि का बताई अब। मने हमरे हाथे खनवे ना नीक लागत बाटे, इतना बेकार हम खाना बनाई तहार। नाही ए हमार सुनर सुनर मेहरारू, तू बड़ा नीक खाना बनावत ही। या जाने माने, तू रिसियावा ना करो, रिसियाई जाती तो बड़ी सुनर लागत ही। अरे, तू रिसियावा ना करो, ठीक है? हम कहाँ रिसियान बाटेन? बस तू हमार बुराई पे बुराई करत जात है यार। तोहरे दीदी से नीक हम खाना न बनाए पाइत है। ए हमरे कल्लू के मामा, सुन लिया हमार बतिया, सुन लिया। चाहे जवन होई जाए, अब दीदी के हाथे के त रोज खाना खाए के पइबा नाई। खाली खाली हमरे हाथे के खाना पइबा, त चाहे नीक बनाई या चाहे बेकार बनाई, हमरे हाथे के खाना तुहे खाए के पड़ी, ठीक है? कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, तोहरे हाथे के खाना खाब, चाहे नून घोरि के दइ दे तू पूरा, और चाहे शक्कर। वाह भौजाई वाह, अंदर में हम तो तोहरे ला खिचड़ी पकावत ही, खिचड़ी नहीं, बनाए बनाए तोहरे ला खाना खात हई, ननद के भुलाई गई ही। जवन तोहरे लोगन के कही गए रहा चंपा बसंती, तवन कियो, कियो कि तोहरे लोग की नाई? काव कहिया रही, बर्तन धोए त कहे रही, अरे बर्तन हमरे धोई लिया, धोई लिया, लेकिन खानवा हमरन का दई देव खाई ली। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, ठीक है, तोहरे लोग खाई लियो खाना, अब खाई के जवन जवन कही गा बाटे, कह ढारे, कह नहीं जानत नहीं है, जवन मन पसंद बाटे तोहरे लोगन के खाई के ना, खाए के मिली नहीं कबाओ। अच्छा हमार भौजाई, तू झूठो रिसियाई जात ही, खिसियाई जात है। तू खाई लो खनवा, खाई हमरो खाई वाई का बा माज धोए के रख दिया बा। चलो अच्छा है, कम से कम अक्किल तो बाटे तनिक बा। हाँ? कहा हमार नानी, तुहा कहिया शौक लागे लाग बर्तन वर्तन माजे के? कहिया शौक लागे लाग? आय? अजा रे अम्मा, बर्तन माजे के हमरे शौक लागी हमरे। उ त मजबूरी माजित बाटे, जानत नाई है, नरा पीसे ही ढेर कुल्लई दाल, पकौड़ी बनाई है, सोइना बनाई है, कढ़ी बनाई है, कुल बनाई है, जानत है, कुल हमारा मन पसंद हुए। आ यक्के दिन त बर्तनवा माजे के बाटे, माज लीत बाटे बर्तनवा, माज लीत बाटे, माजे के बाद फिर देखा जाई जवन होई तवन। हाँ, तबई तो कही, हम तबई कही कि तू भतारी काटा बिना अपने फायदा के कौनो काम करत नाई हिउ, इहू में तहार फायदा है, इहू में, तबई तो बर्तन माजे खातिर राजी होई गई। हे चंपा दीदी, तू ही हुआ चंपा दीदी, नमस्ते। अच्छा, हे दखिनहा भौजी का भौजी हुआ ना? हाँ, पहिचानेन, पहिचानेन, बड़ी सुंदर बाटी तू तो। हाँ, सही कहती हमार माई कि तू बड़ी नीक बाटी। चलो अच्छा बाटे, मुलाकात होई गए। चलो नीक है, नीक। सुने हम हमरे दीदी के बहुत तंग करत ही उतार आइलू आज। नहीं, नहीं, हमरे काहे तंग करब? अरे हमार भौजाई हो, भौजाई जानो कि नहीं? अरे अपने भौजी से हम बहुत प्यार करी थे, बहुत मोहाई थे। जितना अपने भौजी से प्यार करी थे, उतना और केहू से प्यार वार नहीं करते हैं। अच्छा, रहे दे, रहे दे, जरा पे मुँह ना रगड़ाऊ। सब जानत है, दुनियावा जानत है, देशवा जानत है कि केतना तू हमें मोहात है। देशवा का नानी ना बने के कोशिश करो। हाँ, जा, जा, अपन काम कर। जा हमार बड़की भौजी, मोहाई तो तुहे हम बहुत ज्यादा है, लेकिन तू ही यकीन ना करत ही हमरे बतिया पे। अब जब यकीन नहीं करत ही, तो एमा हमार कौन गलती बाटे? अब मोहाई तो वतने मोहाई थे, जतना केहू का माने केहू तुहे ना मोहात। अरे चंपा कली, तुसे कई गुना ज्यादा लोगन के देखेन, लेकिन जानत नहीं बाटी तोहरे घटन एक मनइन के नहीं देखेन, झूठे रुआब जतावत ही। अब यकीन नहीं बाटे, तो एमा हमार कौन गलती है हमार? कौनो बात नहीं। सात समुंदर में खड़ी होई के जो कहबू, तो यकीन नहीं होई केहू के। हाँ, पिल्ला पिल्ला लड़कन के ना यकीन होई, तो बड़की जीजी के तो बतिया बहुत दूरी के है। अब जाओ, जाओ, जवन कहे बाटी तवन करो, ई दांत फाड़ी के ना ठाढ़ ना रहो ठाढ़, जानू कि नहीं? देखियो कल्लू का मामा मामी, देखियो, ये हमार भौजाई लोग जब खुद नहीं चाहत है कि हम इनका लोगन के मानी जानी, तो कैसा मान जान सकित बात? अब शतरंज ना यहाँ आए खेलो, जाओ अपन काम करो, काम का चाहत हो? नहीं खाए चाहत ही जवन कहे बाटी का नहीं खाए चाहत ही? भतारी काटो, एकर भैवा भौजाई यहीं बैठी हिन, हमरे इज्जत पे कचड़ा ना उछालो, ना उछालो कचड़ा। हम इज्जतिया जतने बनावे के कोशिश करी थे, वतने तहरे लोग लड़ी उड़ी के हमार इज्जतिया पे माटी मिलाई दिया था बाटी। जाओ, जाओ यहाँ से भागी जाओ। और हाँ, जन दतवा चिदोरी का तुमसे बतुआई तो बाटे, तो यके मतलब ही नहीं बाटे कि दतवा चिदोरे हन त गुस्सा नहीं आवत है। अंदर में अंदर आग बबूला बाटे न हम। अगर गुस्सा नहीं हमार देखे चाहती तो ऐसे निकरी जाओ, उल्टा ही गोड़े, नहीं जानत नहीं गोड़ तूरी दिया बाए। ठीक है रे अम्मा, ठीक है, कोनो बात नहीं, हम जाइत है, जाइत है। ए भौजाई लोग, अपना वादा से मुकरो ना, जाइत बाटा बर्तन माज ले, बसंती पूरा घर बहार ली है, लेकिन तोहरे लोग जब पकौड़िया उकौड़िया बनाई ना, तो हम दियो दी। ठीक बाटे, लेकिन आज नहीं बनैबे, आज नहीं बनैबे, सुबेरे के बनैबे। अब देखा भौजी, देखा, अब अपने बात से मुकरे हो ना, हो देखा, तो सजवा का होई? अच्छा रे जा, आग लागे, आग सजवा का होई? तू देख ले यहीं एक किनारे, जानियो? ठीक बाटे, तोहरे लोगन के बात मनही के परी दादा, मनही के परी। यह जरा कहता कबो कबो तोहरे लोगन के मार के मुंह फोड़ दी, लेकिन अब का करी? जो हुकुम मेरे आका, जैसन कहबू तैसे करबे, ठीक बाटे?